बलबलाए गई, बलबलाए। मार मार के इनके सब जनी के ना बलबलैया झार लेवा जा, चलाओ। अरे मोरे ससुरा दादा, मार के बारह मंडवा फोड़ दिहिस ई मर्दा दहिजरा का पुतवा। अरे मोरे माई रे। लिया, लिया भुट्टा, तुहू प्रसाद खाओ। कैसन सूती बाटिउ तोहरे दुई के दूनो जनी, हैं? तोहरे दूनो जन का एतना हिम्मत, सात घड़ी भर सुतबू, चाय पानी नाई देबू टाइम से। महतारी हमार अगोरत बाटी, चाय पानी के चिल्लात ही, बोलावत ही, तोहरे दूनो जनी बहिर होई गए ना। जेठ जी, बिना कुछ जाने बूझे आप लोग ऐसे कैसे मारत बाटे? बहुत खराब चीज होवत है, ऐसे नाई गुस्सा करे के चाही। भौजी लोग के कोनो गलती बा नहीं, तब मारत बाटे, उनके सबके तबीयत खराब बा, यही नाते ना। दखिनहा जीजी, अगर अपने अपने मर्दन के तुम्हें सुधारे के बाटे और सबक सिखावे के है, तो ज्यादा नहीं, एक हफ्ता के लिए घर छोड़ के चली जाओ। जब ऊपर से लेके नीचे, घर में से लेके बाहरे तक कुल काम पड़ी ना, और जब करिहे संवरिहे लड़का बच्चा, तब उनके सबके उनके नानी और नाना और दादी दादा कुल याद आइ जइहैं। तक कुल संभाले रहत ही और ऊपर से चार ठो बतियो सुनत रही, बड़ा गलती का एहसास होत बाटे अम्मा। अरे बेटवा, तू ही तो नहीं, हमहू का होत बाटे कि पतोहियन के साथे बहुत गलत करा जात रहा। अम्मा, अपने मेहरारू के साथे हम बहुत गलत किहन। बेचारी इतना कुल कमो करत रही घर के, खेतियो बारी में करत रही, ऊपर से चार ठो लतवा गारी कुल मार से कुल सहत रही। जब ज्यादा अत्य होई गए, तब उन्होंने गई हैं। यह कपड़ा लत्ता धो धो जब से गई, तब से हमार हालत खराब होई गए। रोज कतई गुदरी साफ करे पड़त है, लड़के सुसु कइ दिया थिन, घर के काम, बाहर के काम, कैसे एडजस्ट करत रही मालकिन हमार। अब हमरे समझ में आवत बा अम्मा। हमरे सभे मेहरारू के अपने पैर के धूर समझत रहे, लेकिन धूर नहीं, घर के लक्ष्मी हुई, तब से रौनक भी एकदम से चला गया बाटे अम्मा। हाँ अम्मा, हमरे सबका सोच बहुत गलत रहा। हमरे सब सोचत रहन कि मर्द होई मर्द, मर्द पे बड़ा घमंड करत रहन, मेहरारू पैर के जूती होती, ऐसन हमरे सबका सोच रहा। लेकिन अम्मा हो, ई गलत है, ई गलत हमरे सबके सोच है, ई गलत मेहरारू के प्रति नाहीं रखे के चाही। मेहरारू घर के ना लक्ष्मी होती, अगर वह खुश रहिहैं ना, तबे मर्द और घर और संसार कुल आगे बढ़त है। हाँ बेटवा, सही कहत बाटियो। जा बेटवा, जा गोड़ हाथ जोड़ के अपने अपने दुलहिन का ले आओ, जा हमरे घर का लक्ष्मी का ले आओ। अम्मा हो, मलकिन कितना परेशान किए है, कितना मारे गरियाए है, तुहे विश्वास बाटे कि उन्हें अइहैं? अइहैं बेटवा, अइहैं, अपने गलती का एहसास कर लेबो, माफी मांग लेबो, तो उन्होंने पत्थर दिल नाहीं है, मान जइहैं। जा ले आओ, जा ले आओ बेटवा। हाँ अम्मा, जाइत हम ही लागे अपने मलकिन के लइके आइब, हाथ गोड़ जोड़ लेबे, नाहीं मनिहैं तो गोड़े भी गिर जाबे। मलकिन, हमें अपने गलती का एहसास होई गए, हमें माफ कइ दियो, हमरे सबके सोच बहुत गलत रहा, मेहरारू के दबाए के नाहीं रखे के चाही, कबो नाहीं रखे के चाही। मलकिन, हाथ जोड़ के माफी मांगी थे, माफ कइ दियो, आइंदा ऐसन गलती नाहीं करबे। हमरे सबके सोच बहुत घटिया रहा, हमरे सब ई घमंड में रहन कि हमरे सब मर्द होई, घर बेकार है, बेकार है, मेहरारू से ही घर चलत है। मलकिन, माफ कइ दियो, तोहरे गोड़े गिरी थे मलकिन। हे जी, ई का बोलत बाटे, पाप चढ़ावत बाटे हमरे ऊपर, हमरे गोड़े गिरबो? तोहे अपने गलती का एहसास होई गए, हैं? अपने मेहरारू का कदर होई गए, हैं? जौन तोहे लोग के सोच रहा, उ बदलाव आई गए, उहे हमरे लिए बहुत बाटे। ई जौन सोच अपने सभे रखत रहो कि मेहरारू पैर के धूर होत ही, नीचे दबाई के रखो, सिर पे नहीं, तो ई सोच बहुत गलत है। मेहरारू दबाई के नहीं रखे के चाही, रखे के चाही। चलो मलकिन, चलो अब घरे चलो, अम्मा इंतजार करत बाटी, चलो। हाँ, हाँ जी, चलो।